चिंटू। हाँ भैया। तब चलत ही अपने घरे, जाना? अच्छा, ठीक बा, चला। हाल चाल होइगी बे, चलत ही। चला, ठीक बाटे। लेकिन हे भैया, हाँ? हमरे जने साथी हन, कहे रहन जात ह मौसियन हुआ, और वहीं कौनो लड़किया की देख लेता, उनके लड़की के बियाह करे के रहा। का तोहरे निगाह में कौनो लड़किया बा, हैं? हाँ भाई, एक लड़की बा। बा? हाँ। तो कहाँ बा? वो लड़कवा बा, इलाहाबाद में तैयारी करत है। अच्छा। पढ़ाई लिखे में ठीक बा। हाँ। और घरो दुआर मान ला ठीक बा। हाँ। खेतो बारी बा। अच्छा। यही हमरे पड़ोसवे बा, हमरे चाचा के। अच्छा, तोहरे चाचा के? हाँ। तो चलता दिखाई देता, देखे जाए तब जाए घर। चला, कहाँ 10 मिनट लागे, चला समझ ले। चला समझ ले भैया, तब जाए। उन्हों बेचारू कहे रहन, बहुत हेरत हन। आवा। का रे भैया। हाँ काका। अरे तुन्हन वही कायदे से पढ़ाई उढ़ाई करत है कि नाहीं? हाँ, पढ़ाई एक नंबर चलत बा। लापरवाही तो नाहीं करत है? नाहीं। जानत है कितनी रुपये खर्चा होत बा? हाँ, जानत है, तब पढ़त है। बहुत दिमाग लगाइ के पढ़त जाया। जय राम काका। भैया जय राम। काका जय राम। जय राम भैया, जय राम। ये हन काका? नहीं, क्या है लड़कवा? अच्छा, अच्छा। हाँ। और काका, का हाल चाल बा? और भैया सब ठीक बा। लड़कवा आपका आई बे? हाँ भैया, लड़कवा आई बे, खाना खात बे। अच्छा, हम वही के शादी बदे आए हैं, जने हमरे दोस्त हैं, कहे रहन जाता है, हमरे मौसी के लड़की है, नहीं कि यहाँ आए रहे, तो यही बताए ना शादी ये। अरे, तो बड़ी अच्छी बात भैया बाटे, शादी तो हमका करहिन के बा। ऐसा करबा? हाँ, बिल्कुल करब, अगर कायदे के परिवार मिल जाए, तो करबे करब। नाही, परिवार बहुत भल मनई है वो सब। अच्छा। अब ये सोचत है कि भल मनई परिवार में बियाह हो जाए, लड़के ठीक ठाक रहे, हाँ, हाँ। गंदी आदत न रहे। अच्छा। ये कुल सोचत रहे। तो हमसे जिम्मेदारी देख बताए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। तो खाए ले दे तब बोलावा। हाँ भैया, लड़कवा हमार इलाहाबाद तैयारी करता है। अच्छा, अच्छा। इलाहाबाद तैयारी करता, बहुत ढंग से पढ़ावत है ओका। अच्छा। हाँ। काका, यही लड़कियों के है? अरे भैया, नाहीं जानता है। हाँ। इलाहाबाद में ई हमार लड़कवा है, हाँ। दुनों साथे रहत हैं, दुनों साथे पढ़त हैं। अच्छा। और का, जब रुपये खर्चा करते, सोचे दुनों साथे रहें, साथे पढ़ी लिखी, जहाँ आई जाई, आपन साथे रही हैं। दोस्त हैं। हाँ, दोस्त हैं। और अगर वहीं से अगर गाँव में आई गए, तो गाँव में दुनों मिले साथ में रहत हैं। वैसे काका, आदत बहुत निक बा। इहे आदत ये तोहरे लड़कियों को होए। बात तो सही है। नाही भैया, ऐसन कौनो बात नाही। अरे, जब हरदम साथे उठत बैठत साथे रहत बे, ते ई लड़कवा सिगरेट पिए तो तोहरो लड़कवा सिगरेट है पियत होए। राजू, एस कस कहा था, हमार लड़कवा सिगरेट पियत होए? अरे काका, संघा स्वभाव लोह पानी में पहुँचत है, जाना? ए भाई, चला इनके किहे ना ठीक। इहे राजू, तू बियाह दिखावे आया है। का करी भैया, हम अंदरवा का आदत ये थोड़ो जानते ही। चला। हम तो यही जानते रहे कि इलाहाबाद। अरे नाही भैया, जिन कहा। अरे नाही काका, जात ही, अपन तू दूसर देख लिए। तू ससुरो 10 मिनट रुक नाही पाया, हाँ? तोर इतना मस्त चढ़ी रही है। काका अकेले अकेले बियाह करवइया है। सरऊ, साथे बियाह करबा, साथे बियाह करबा। क्यों रिश्तेदार आ जाए तो सिगरेट पिए लगी। पड़ जा, पड़, पड़ जा। No, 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 no. साथे बियाह करी ही। ए ससुर, कौन तरह देखुआ रहन, ओ चला गया, ससुर सिगरेट पिए लागे, इतना हम नशा ही नाहीं देखे। का बताई, बियाहो न होई पाए, का लागत मेरे बेटउआ के। कौन तरह देखुआर हुआ, नो चला गए। अब की सरऊ दुआरे दिखाई पड़े, दिखाड़न होई दे भाई। लड़कवा कहाँ काका? तू सरऊ फिर चलाया? अरे काका, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। फिर चलाया? फिर चला, सर में दुआरे दिखाई नहीं पड़ा, फिर चला।